बेटवा, बहिन तो तोहार हमरे पूरे परिवार के पसंद बाटी। अब अपने बहिन से पूछ लियो, हमार परिवार, हमार लड़का कैसन लाग, पसंद है कि नाई? हे नंदा रानी, कैसन लाग परिवार? तुम्हें पसंद ही ना लड़का? हाँ भौजी, सब ठीक है। अब लड़की लड़का एक दूसरे का पसंद कइ लिए हैं, तब कुछ लेना देना काव है, काव नाई है, अगर उहो कुल बताई देवा जात तो और अच्छा रहत। ए बेटवा, अब हमार बेटवा पढ़ा लिखा सरकारी नौकरी करत है, तो सरकारी नौकरी वालन के जनते हो कितना मांग जांच बाटे, तो इतना हमें कुछ नहीं चाहिए, बस 10 लाख रुपया दे दियो, अपने बहिन के जेवर पात दे दियो, हमरे बराती लोग के खातिर भाव कइ दियो, बस और कुछ नहीं चाहिए। ठीक है चाचा, हमें मंजूर है 10 लाख रुपया और अपने बहिन के पूरा जेवर पात और बराती लोग के खातिर भाव में कोनो कमी नाई रही, अच्छे से खातिर भाव होई। चलो, ये रिश्ता पक्का होई गए। अब पंडित जी से पतरा उतरा निकलवाए के दिन तारीख भी अच्छा रखाई दिए ही दिवलिया बदवा। हाँ दुलहिन, अब हमरे घर में केउ करे धरे वाला नाई बाटे, जल्दी निपकाई देबू तो अच्छे रही। हाँ, 2-4 महीना के बाद अपन पतुआ बनाई के तोहरे नंद के हम लइके जाबे। हाँ चाची, जरूर। अरे बाप रे बाप, इतना कुल्ले मांग जात, 10 लाख रुपया, नंद का पूरा जेवर पात, घराती बराती सबका आदर सत्कार, कम से कम 25 से 30 लाख रुपया लागी। कहाँ से लइहैं जेठानी जी और जेठी जी जौन हाँ हाँ भर लिए हैं? सारा भार हमरे मर्द के ऊपर आई, काहे कि हमरे मर्द तो ज्यादा ही घर में कमात है, सरकारी नौकरी वाला बाटे, उन्हीं से हनइहैं ई जेठ जेठान। हाँ, इतना तीसन पच्चीसन लाख रुपया। जेठ जी एक पैसा कमात हिन और ना छोटके देवर बबुआ ज्यादा कमात हिन। वो देइहैं तो देइहैं, कितना दीहैं? 5 लाख दीहैं। और कुल ये नहीं ऊपर आई कुल। अरे ददई रे ददई, बिना कुछ सोचे समझे जेठ जी कैसन हाँ ही भर लिहिन? हाँ, तीसन पच्चीसन लाख रुपया लागी आए, कहाँ से दीहैं, कहाँ से करिहैं? अपना तो कुछ करे धरे के नहीं बाटे, हमहिन के ऊपर आई, हमहिन का आई। जरूरत रहा हाँ ही भरे का, लेकिन बड़े जने कुल जगहिया अपने आप के बहुत ऊ समझेलिन ना, एक पैसा तो दिए के नहीं रहत है, अपना मालिक बना बाटिन मालिक। आवे देवा आज कलुआ के बपवा के तब बताई था। आज नहु आवा तब इनसे हम बात करी थे, अगर हमार बात ना मानिन तब इन्हें हम बताई थे। जौन आँख मून के पैसा उड़ावत बाटिन अपने भाई भौजाई और बहिन के ऊपर, ई हमसे ना बर्दाश्त हुअत बाटे। तब हमरे सबका इजाजत देवा, हमरे सब चली, जैसन दिन तारीख पड़ी हम बताई फोन कई के। ठीक है चाची। ला नंदरानी, शादी तो फिक्स है गए, अब 2-4 महीना का और मेहमान आयो नैहर का। भौजी हम जाई थे, घर में बहुत काम है। शर्माई गई नंदरानी। मलकिन, बहुत बढ़िया घर दुआर और परिवार मिल गया बहिन का। हाँ, शादी कई के जइहैं ना तो रानी बन के रहिहैं रानी। हाँ, और कोनो लड़के नाहीं न, अकेले हैं अकेले, और लड़का भी एकदम कमासूदार और सरकारी नौकरी करत है, रानी बन के रहिहैं हमार बहिन। यही कहा थे दोनों देवर का शादी ब्याह कई देवा गया, अब एक ठो नंदरानी बची है, नहु कई के अपने लोग जानो गंगा नहाए लेवा जाई। अच्छे अच्छे नहु शादी ब्याह होई जा, अपने घरे दुआरे चली जाए, टेंशन खत्म। हाँ मलकिन, बस यह बहिन रही गई, एनहु शादी ब्याह कई देवा जाई तो जानो गंगा नहाए लेवा जाई। अब दोनों भाई आवे तब बात विचार करी कि ऐसे ऐसे तय तमाम भय बाटे। हाँ, हाँ, काहे नहीं, जरूरी बाटे। दाल भात सब्जी बनाई लिहन, अटवा सान के धई दिहन। अब रोटी बनइहैं छोटका, कुल हमही बनाई के धई दियन, तो वह का करिहैं, खाली गुटुर गुटुर खइहैं। छोटका, ए छोटका! का हुआ मझिलका जिज्जी? कहा थई, दाल भात सब्जी बनाई लिए है, आटा सान के रख दिए, रोटी तू बनाई लियो। का मझिलका जिज्जी, देखत बाटू, खड़ी नाई हो पावत है सही से, आ तू रोटी बनावे के बात करत बाटियो। हमरे बस के बात नाई बाटे रोटी वोटी बनावे के, हम ना बनावा ना पाइब। पहिले थोड़ा बहुत काम बूत कई लेत रहन, हाथ बटाई लेत रहन, लेकिन जौने दिन से तू लात मारे हो उड़ी गए रहन, वही दिन से कमरिए नहीं सीधा हुअत बाटे। कौनो काम बूत हमसे ना हुअत, हम ना कर पाइब। बनाओ ना वही रोटी रोटा। सीध कायदे से रोटिया बनाई लो, ज्यादा नौटंकी ना करो, नहीं तो अबहिन तक खाली कमरिए टेढ़ भय बाटे। अब की जो तम मार दिए ना तो बिलंठी जाबू, एका जान लिहू। हमेशा तार पाते पाते जौन जीव लुकात है काम एक पीछे। ए मझिलका जीजी, हमार दिमाग मत खराब करो, जानियो कि नहीं? अरे हरदम नहीं बर्दाश्त करब, एक दाई बर्दाश्त कैली हन तो। अब की जो तो उंगली लगाई देबू ना तो कटवाई देब हथवा गोड़वा, समझियो? तो हमार कमर का पीरा पहले से रहबे किहा, चढ़े यहाँ मार दिहू, हमार कमर लचक गए, सही से खड़ी नहीं हो पावत है, तो हम घर का काम बूत करबे, हुआ चाहे घर का काम बूत चाहे ना हुआ, ओ मैं भक्खरे में जा हम, लेकिन काम बूत ना करे जाबे जानियो। सीधे से घूम जाओ छोटका, अब बनाई लो रोटिया कहा थई। हम ना बनाइब। देखा, देखा कैसन भाग गई छोटकी, जैसे ये इनका आदमी, इनका लड़का ना खाई। हमरे पूरा पेटवा बाटे ना, तो जौन हम ही खाबे, हमहीं खाली खटी, हमहीं बनाई दोनों टाइम, हमहीं कुल काम करी। ऊपर से केहू घर में हमार कोनो इज्जतिये नाहीं करत है, ना केहू हमें समझे। जब हमार मर्दे हमें ना समझत है, तो घर वाले का समझिहैं? ये कमाए कमाए सबका भरे, आ हम घर में सबका गुलामी करी। बस इहे रहि गा बाटे हमरे जिंदगी में, और हमार जिंदगी कुछ हइये नाहीं बाटे। तो वैसे दान दहेज के बात सुन के नंदरानी का दिमाग खराब भय बाटे, ऊपर से ई घुकटारी हमें परेशान किए रहत ही। एक काम नाहीं करत भतार काटी, एक काम। मझिलका, होई गे खाना, बोलाई मर्दवन के खाए के? बोलाए दो जिज्जी, बोलाए दो मर्दवन के। अगवा ले जाए के हमें धई दे, हमें सब खाए ले नोच नोच के। अरे छोटकी, ई कैसन बोलत है? ऐसे ना बोली तो कैसे बोली बड़की जिज्जी? हैं? जब भुजाते है तो एक्के लागे ना भुजाई जाई, सब खाई लिए हमें मार के। अब काहे ऐसे बोलत है छोटकी, कुछ बोली सका? आई वह हमार आरती उतारत ही, वह कहाँ कुछ बोलत ही हमें, वह हमार आरती उतारत ही। हाँ, न सुबेरे वह कोनो खाब पानी में किनारे आवे, न कपड़ा लत्ता, न बर्तन, न यह जुन। आए घारी घारी भर परिवार बाटे, अकेले हम ही खटी, ऊपर से हमार कोनो इज्जतिये नहीं बा ई घर में। हमार मर्द कमाए कमाए दिए, आ हम नौकरानी बन के ई घर में काम करी। अरे छोटकी, शांत हो जा, शांत हो जा। ठीक बाटे ना, रहे दे। ते बनाए है जौन तौन बनाए रहो। रोटी बनावे के बाटे ना, हम बनाए ली थे। उठ, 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 हम बनाए ली थे, गुस्सा ना कर, उठ। नहीं, नहीं जीजी, सबका होशियारी जानी थे, कोनो जरूरत नहीं बाटे। मर्दे आई गए हिन तो आही एनहु रोटी पुआवे। कुल घर के धई लिया ही तो रोटिया नहीं पुआ पाइब। जा, जा, हम बनाई लेब रोटी, जा। बनाई लेबू तो बनाओ बहिनी, जब माँ कहत है नहीं सुनत ही तो का करी, बनाओ। बन जाई तब आवाज दिहु, मर्दवन का बुलाई देब खाए का है। तो छोटका ही वैसे अपनो है, केहू केहू से कम ना बाटे। समझदारी तो दोनों जन में हइये नहीं बाटे कि समझदारी से चले। हम केतना संभारी इनका लोग का है। मोटकनो भैंसियो, तू ही तो हो काल, कुल के जड़ ना तू ही हो, तू ही। सास नाई ही, लेकिन सास बनी घूमत रहत ही, सास बनी, सास बनी घूमत ही हमन का है। बस काम नाई करी है कुछ, मर्दे घरे हैं त कहत ही ला हम रोटिया पोइली, जानो मर्दवे जाने कुल हमार भौजी बनाई है खनवा। हाँ, मेहररुए कुछ करते नाई ही। हेलो, हाँ ललका बिटिया, तार अम्मा बोली था। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। का हाल चाल बाटे? का हाल चाल बताई अम्मा, का हाल चाल बताई तू है? ऐसे काहे बोलत है बिटिया? कोनो बात बाटे का? हैं? कोनो बात है? दामाद बाबू तोका कुछ बोलिन है? मारिन वारिन है कि तोर मोटकी भी जेठनिया, कि तोर गुटैया देवरनिया? केहू कुछ बोलिस है तो बोल। अरे अम्मा, इतना केहू का हिम्मत ना बा कि हमरे ऊपर क्या उंगली उठाई दिए। हाँ, हम तो परेशान ही अपने मर्दे से, न जानी कौने बौरही बौरहा से हमार बियाह कराए दियो कि हमार कोनो बात समझबे नहीं करतीन। जानत है अम्मा, नंद का हमरे बियाह ठाना है बियाह। अब जनबे करत हू कमाए धमाए वाला घर में केहू बाय नहीं, खाली तहार दमादे हैं, सरकारी नौकरी करत बाटिन। अब नंद का इतना महंगा शादी करे के कौन जरूरी रहा? 10 लाख रुपया नगद और घर गिरस्ती का सारा सामान और चैन अंगूठी, लड़की का जेवर पात, कुल जेठ जी हाँ हाँ भर लिए ही देवे खड़े। उन्हें तो कुछ देवे के लेवे के नहीं बाटे, कुल हमहिन के करे के पड़ी। अरे तो बिटिया समझाओ ना दमाद बाबू का, समझाओ कि घर फूक तमाशा ना कराए। जानी कि नहीं, एक ठो तोहरो बिटिया बाटी, आज कमात धमात बाटी, नाई बनइहैं चनइहैं, तो कब बनइहैं अपने बिटिया के लिए? जिंदगी भर अपने परिवार भैया भौजी बहिनी के लेके चलिहैं। उहे तो समझाए समझाए थक जाइत है अम्मा, लेकिन उनके दिमागों में कुछ घुसत नाई बाटे। अब लागत बा हमें कुछ बड़े एक्शन लेवे का पड़ी, तब्बे ये समझिहैं। ए बिटिया, हम तो यह कहब कि ते अलगे होई जा सबसे, अलगे होई जा, ना शादी ब्याह का झंझट रही, ना तोरे ऊपर भार रही। जे तय तमाम किहे बाटे, ते वहीं आपन देखे और सुने, वहीं करे धरे अपने बहिन के बियाह। हाँ, अलगे होई जा ना, कुल तोहरे ऊपर खर्चा आई, और तोहर मर्द एक नंबर का बौरहा सही में बाटिन, कुल खर्चा नहीं से मरिहैं। सही कहे अम्मा, सबसे बढ़िया एक्शन इहे बाटे कि अलगे होई जाई, अलगे। ना रही बात और ना बाजी बांसुरी। जेठ जी जब तय तमाम किहे बाटिन अपने ऊपर ना, तो ही अपना करें, हमरे सब ना लागब अब लग, हम एक पैसा ना देवे दियब, जान ली हैं। हाँ तब का बिटिया, जे तय तमाम किहे बाटे, ते ही करे धरे, तू अपन पिंड छोड़ाई के अलगे होई जाओ। अरे मझिला, होई गे रोटिया? अच्छा मैं रखी त बाद में बतुआब, रोटी बनावे के बाकी बाटे, बनाए ली, सब बैठा है खाए खातिर। ठीक है बिटिया, रखो फोनवा, लेकिन अलगे होई जाए जल्दी से जल्दी। हाँ, हाँ, हाँ अम्मा, बस कोशिश अब जारी रही अलगे हुए का। का भैया, बहिनिया के देखे आ रही सुबहिया, तो का भय, पसंद पसंद किहिन? हाँ भैया, रिश्ता एकदम पक्का होइगा बाटे, पसंद कैली है बहिनिया के, और बहिनिया भी लड़कवा के पसंद कैली है बाटी, कहती ठीक बाटे कुल। अच्छा भैया, तब लेनी देनी का बाटे, का मांग जात है? ए छोटकनू, सरकारी नौकरी वालन का जनबे करत हो, कितना दान दहेज बाटे, लेकिन उनका सबे कुछ ज्यादा नाई मांगे ही, 10 लाख रुपया नगद और अपने बहिन के कहीं ना कि जेवर पात दे दियो, हमरे नात रिश्तेदार रहिए तो पहिने ओढ़े रहिए तो तोहरे सबके मान सम्मान बना रही। तो उ तो अपने लोग के दिए ही के बाटे, और 10 लाख रुपया कुछ नाई बाटे आज के टाइम पे सरकारी नौकरी वाले लड़का का। हाँ देवर बाबू, अम्मा, जेकरे घर में भूजी भांग ना बा, तेहू बड़का मुँह बावत है। उ तो लड़का पढ़ा लिखा बाटे, आपन नंदरानी वह घर में बियह जइहें ना, तो राज करिहें राज। हाँ। हाँ भौजी, सही कहत बाटू, एकलौती बहिन बा, हमरो सब सोचत ही अच्छे घरे पड़ जा, रानी बनकर रहे, तो उतना तो करही के पड़ी बहिन के लिए। बोलिन, बोलिन बड़का दान दाता, और दोनों भाई के नाई बोली निकलत बाटे, इन्हीं के बोली निकलत बा, बहिन बा तो करही के पड़ी ओकरे लिए अतना, बड़का बना बाटिन। हाँ भैया, रिश्ता बहुत बढ़िया बाटे, अब इतना दे लेके तो करही के पड़ी। अब बिहान सुबेरे फोन आई, पंडित जी के पतरा उतरा देखाए होइहैं, दिन तारीख धरे होइहैं, अब बिहान पता चली शादी का डेट। सब कुछ हो जाए भैया, अच्छे अच्छे, टेंशन ना लिहो। हाँ, तो तुम्हें हम टेंशन दीत है, बड़का जौन बना बाटे ना, दान दाता, हम देवाइत है, शादी कराइत है तोहरे बहिन का। अरे, ई मझिलका जिज्जी का होई गए, कैसन चली गई मुँह बनाई के दादा, का जनी का बर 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 किहे रही। चलो, हमरे टोपियाऊ तो कुछ बोलन नाई हईन पैसा कौड़ी दान दहेज के बारे में। अगर कुछ बोलिहें ना तब इन्हें बताइत है। एक फूटी कौड़ी देवे के नाई बाटे अपने बहिन के बियाहे में, बताइ दीत है। हाँ। एक तो आग लागे धुआं उड़े, ई ललका जिज्जी जौन लात मारे ही ना कि कमर हमार सीधे नाई हुअत बाटे, जल जात है। हाँ, नहीं ताऊ। अरे मलकिन, बिना खाए पिए तू कैसन एक कमरा में सूतत बाटू? बड़की भौजी बुलावत हिन, जाओ खाए का आओ, जाओ। आपन ढीड़ा भर के आवत बाट्यो ना, हम खाई चाहे ना खाई, तूसे का मतलब बाटे, हैं? अरे मलकिन, काहे नहीं मतलब बाटे? तू हमार मेहरारू हो, तो ऐसे भूखे तुम्हें थोड़ी ना सूते देबे। जाओ, जाओ, देखो भौजी बड़की बुलावत हिन, जाओ खाए आओ, जाओ। नहीं बाटे मतलब तुम्हें ना अपने मेहरारू से और ना अपने बिटिया से, बस तुम्हें खाली बस भाई भौजाई और बहिन बिलगात ही बस, और केउ नहीं बिलगात है उनके लोग के सिवा। अरे मलकिनिया, ई कौन मेर का बात करत बाटे? मेरे कुछ समझ में नहीं आवत है। तुहे अइबो ना करी कुछ समझ में। बौरहा जौन ठहरे, बौरहा, बुरबक, जौन तहार घर वाले तुहे समझत हिन और तुहे चूसत हिन और तू चुसात बाट्यो। कहे का चाहते मलकिनिया? घुमाए फिराए के बात ना कर, सीधे सीधे बात कर, का बात है? सीधे सीधे सुने चाहत हो ना, तो हम अलगे रहबे, हमें अलगे रहे का बाटे, हमें नाई रहे का इनके सबके साथे। अरे मलकिन, ई का कहत बाटियो? अरे जौन हम कहत हई ना सलोनी के पापा, बतिया मान लियो, भले में रहबो भले में, जानो कि नाई। अब जेठ जी देखो, ई बिना कुछ सोचे समझे ई नंदरानी केतना महंगा शादी बियाह तय कई दी, केकरे भरोसे? बताओ, तू ही सोचो, केकरे भरोसे? तोहरे भरोसे ना, तोहरे ही भरोसे तय किहे बाटिन। अरे बहिन, जो अपने बिटिया के लिए बनाई लेबो तो बनाई लेबो ओकरे भविष्य के लिए, नहीं तो बाद में सोचो कि हम बाद में बनाई तो ना बना पैबो अगर ऐसे चलत रही तो। आज अपने बहिन के बीसन लाख रुपया लगाई के शादी बियाह करो, कल के तहार बड़की भौजी, बड़का भैया, बुढ़ैया मन के दवाई दर्पण कराओ, फिर बाद में मझिलका के बेटवा बाटे ओका पढ़ाओ लिखाओ, बस इहे इहे करत जिंदगी बीत जाई। इतना महंगा है, कौन जरूरी रहा बड़े जन के शादी बियाह तय करे के नंदरानी के, हैं? आखिर केकरे भरोसे किए? तोहरे ही भरोसे किए, एका जान लियो। हिम भलाई बाटे कि अलगे होई जाओ, अलगे। ई शादी बियाह के झंझट ना अपने सिर से हटाई देव, हटाए। अब जेठ जी तय तमाम किहे बाटिन, तो ही आपन देखिए, सुनिए, आपन करिहे, बताए दीत है। बतिया सही कहत बाटू मलकिन, जिंदगी भर कमात रहब, पुरिया ना पाइब, सबका एक ना एक लगले रही। घर में हम ही तो है एक ठो अच्छा खासा कमाए वाला, लेकिन मलकिन अब ऐसे बीच धारा में छोड़ के जा भी तो नहीं सकते ना। भैया भौजी कितना बुरा लागी, उनके सबके बदौलत तो है आज हम पढ़ लिख के सरकारी नौकरी करत है, नहीं तो हम अकेले में थोड़ी ना पढ़ लिख लेते। महतारी बाप छोट छोट रही तब मरवराई गइन, भैया भौजी आपन लड़का समझ के पालिन पोसिन पढ़ाइन लिखाइन, अब इसे छोड़ के चला जाब तो अच्छा लागी? हाँ, हरदम भैया भौजी, भैया भौजी का सोचिहैं, का सोचिहैं किहे बाटे, हैं? अरे उनका सबका फर्ज रहा करे का। अब महतारी बाप नाई रही तो उनका लोग ना करिहैं, घर के बड़ा बड़कवा रही तो का पड़ोसी करती? जब से नौकरी पाए हो, कम किहो ई घर के लिए, जर जमीन लिहो, हैं, घर दुआर बनवायो, माटी का रहा पूरा, पूरा पक्का करवायो, कम किहो? होई गा अब हिसाब बराबर। जौन बड़का भैया बड़की भौजी तोहरे लिए किहिन ना, उससे ज्यादा तू किहे बाटे। अब कौनो जरूरत नाई बाटे बहिन और भाई के संभारे का। अब तोहरो मेहरारू लड़का बाटे, मेहरारू लड़का संभारो। लेकिन मलकिन, कैसे भैया भौजी से बोली कि हमें अलगे रहे का बाटे? हम तही जमाई लिहे हो का? मुँह से बोलबो और कैसे बोलबो? आ तू ना बोल पइबो तो हम बोलब। हमरे बिटिया के जिंदगी का सवाल बाटे, भविष्य का सवाल है। हमहू चाहित है हमार बिटिया अंग्रेजी मीडियम में पढ़े लिखे, उहो अपने पैर पे खड़ी होइ जाए। लेकिन ऐसे ऐसे जंजाल में फंसा रहबो तो कैसे हमरे बिटिया का भविष्य आगे बढ़ी, हैं? नहीं, नहीं मलकिन, सही कहत बाटू। हमहू अपने बिटिया का भविष्य बनावे का बाटे। यही जंजाल में रहब ना, तो हम अपने बिटिया का भविष्य नहीं बना पाइब। सही कहत बाटू, अलगे हुअब, तब ई कुल के जंजाल से हमें छुट्टी मिली। हाँ, सही कहत बाटू। का जरूरत रहा भैया के इतना महंगा बियाह तय करे का? 10 लाख रुपया और जेवर पात हमरे ही बल पे तो किहे बाटिन। सही कहत मलकिनिया तैं। बहिन, हमार बतिया तो तोहरे समझ में आवत बाटे, लेकिन बिहान सुबेरे हुअत के अपने भैया भौजी लगे जाबो ना, तो भुलाए जाबो कि हम का कहेन है। तो हम कहि दी थे, तूसे बताइ दी थे, कान खोल के याद कइ लियो, सुनि लियो। हाँ, जौली क अलगे बिलगे ना होबो, तौली क हम खाना खाब नाई। अब फलानी जब अलगे होइ जइहैं, अलगे रसोई होई, तो अपने बनाई के खाबे और रहबे। अरे नाहीं, नाहीं मलकिन, हम बिहान सुबेरे भैया भौजी से बात करी थे कि हमें अलगे कइ दिया है। अब बात करो, अलगा होई के रहो अलगा। तुम्हें पता नाहीं है, सारा घर के काम हम ही अकेले करी थे नौकरानी खान। दोनों टाइम खाना, पानी, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, लत्ता, कुल हमरे माथे रहत है। बताओ, तू कमात धमात है तो ना हमें महारानी बन के रहे के चाही, लेकिन हम नौकरानी बनि गए है, नौकरानी। केहू लग नाहीं लागत है। मझिलका हरदम अपने कमर के उधरे रहती, मार कमर पिरात है, एक काम नहीं करती। और बड़की जीजी तो बड़की है, बड़ी बड़कवाही हुआ का करिहैं। अगर अपने मेहरारू, अपने बच्ची से प्यार करत है ना, तो अपने भैया भौजी से बात करबो सुबेरे, बताइ दी तो, हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, मलकिन, तू टेंशन ना लियो, हम बात करब, तू टेंशन ना लियो, जाओ खाओ खाना और चलो सूता जाए। नाहीं खाबे हम, अन्न का एक ठो दाना भी नाहीं खाब, जौली क हम अलगे ना होई जाबे, हम नाहीं खाबे। अच्छा ठीक है बाटे मलकिन, सोत तब नाहीं खाबू, अब सुबेरे जब अलगे बिलगे होई जावा जाई तब खायू। हाँ ठीक है। दूसरे दिन। अरे बहिनिया, बड़का भैया भौजी कहाँ हैं? अरे मझिलका भैया आज काम पे नाहीं गइन, का बात है? कहाँ हैं बहिनिया बड़का भैया भौजी? ए मझिलका भैया, बड़का भैया भौजी खेते गइन हैं। खेते चला गइन सुबेरे सुबेरे में? अरे भैया, सुबेरे 11 बजत बाटे, 11। बड़का भैया भौजी सुबेरे में 7 बजे चला गइन हैं चाय पी पी के खेते। चला मलकिन, घरे पहुँच गइन, अब खाना परस दियो, खाई ली, बड़ा तेज से भूख लाग गए। हाँ, गुठला के भैया मझिलकी बनाई हुई खाना, अब मंगाई थे परस के। देखो मझिलका भैया, बड़का भैया भौजी आई गइन खेते से। हे बड़का भैया भौजी, हमें आप लोग से कुछ जरूरी बात करे के बाटे। कैसन जरूरी बात करे के बा भैया, बोल। हे बड़का भैया, बड़की भौजी, आप लोग जानते हो नौकरी के लिए हमें कितना दूर जाए के पड़त है गाड़ी से, और आवे जाए में ना हम बहुत जाइत है थक, और अपने लड़का बच्चन का फिर टाइम नहीं दे पाइत। बिटिया हमार कितना हमरे शिकायत करत ही कि पापा हमें यहाँ ले चलो, हमें वहाँ ले चलो, हमें ई कराई दो, हमें ऊ कराई दो, लेकिन आवे जावे में और ऑफिस के काम से हम थक जाइत है, फिर अपने बिटिया और परिवार का टाइम नहीं दे पाइत है। अरे तो देवर बबुआ, संडे संडे छुट्टी रहत है तहार, आपन मेहरारू लड़का लइके चला जावा करा घूमे टहरे, पिक्चर उच्चर देखि आवा, आपन होटल वोटल में खाना खियाया, के रोके छेके बाटे? अरे हाँ भौजी, बतिया सही कहत बाटियो, संडे संडे छुट्टी रहत है, लेकिन जौन हमार आइब जाब इतना भारी पड़ जात है, वही से हम बहुत सोच विचार के फैसला लिए है कि ना हुए वहीं जहाँ नौकरी करी था आसपास में रूम ले ली और अपन परिवार लेकर वहीं पे रही, और शहर बाजार भी बाटे, और अपने बिटिया का इंग्लिश मीडियम स्कूल में नाम वाम लिखाई देई। अरे वाह सलोनी का पापा, का दिमाग लगाए है। हम कही कि तू बौरहा बाटे, लेकिन देखो कितना शातिर दिमाग बाटे इनके, कैसन अपने भैया भौजी का अपने मुट्ठी में, अपने बोतल में उतारत आइन। अरे देवर बबुआ, होशो हवास में हयो कि नहीं? हाँ? ई का बोलत बाटे? अलगे होवे का? ई परिवार एकजुट बाटे। ई जुट कभो ऐसे अलग नहीं हो सकत है देवर बबुआ। हम तो कभो सपने में ना सोचे ही कि हमार परिवार कभो टूट जाए और अलग अलग रहे। अरे भौजी, ऐसा जरूरी थोड़ी ना बाटे जौन सोचो तौन होई। अब लड़के बच्चन के लिए तो कुछ ना कुछ अलग करे ही के पड़ी। बिटिया का भविष्य का सवाल बाटे, जनबे करत हू पढ़ाई लिखाई कितना अब महत्व बाटे। और इंग्लिश मीडियम से बिटिया हमार पढ़ी तो उहो आगे चल के कुछ बनी, नहीं तो ही गांव मोहल्ला में ऐसे रही ना तो नहीं ठीक बाटे ना। अरे भैया, आखिर बात का बाटे? अबहिन कल्हिया रतिया खाना का पानी खावा गया है, तब ऐसन कोनो बतिये नहीं भय। बियाह शादी बहिन के ठाना बाटे, और तू कहत बाटे कि अलगे होवे का, कुछ समझ में नहीं आवत है। हमरे सबसे कोनो गलती होइगा का? हैं? कोनो गलती होइगा हमरे सबसे, जैसे तोका बहुत बुरा लाग हो तो भैया माफी मांगत है। अरे नहीं नहीं बड़का भैया, ऐसन कोनो बात नहीं बा, आप लोग से कोनो गलती नहीं भा है, बस परिवार के नाते हम बोलत हई और कुछ नहीं। हमें अलगे कह दो भैया, हम अलगे रह के रहब अपने परिवार का है। अरे मझिलका भैया, ही काव कहत बाटे? देखो जेठ जी, आज नहीं बिहान तो बाँट बखरा होबे करी, बाँट बखरा से किया बचा बाटे? तो झगड़ा लड़ाई हुए, वसे पहले खुशी मना के सब आपन आपन अलगे बिलगे होई जा, वह अच्छी बात बाटे। हाँ नहीं तो। हे मझिलका, जब दोनों परानी ठानी लिए है अलगे हुए के, तो किया रोका पाई, होई जाओ अलग। अब हमरे सबके ऊपर जौन बीती, जौन होई, तौन देखा जाई भाई। मलकिन हो, हम अपने दोस्त से बात कइ लिया ही, रूम वूम का व्यवस्था कइ लिया बाटे। अपन और बिटिया का कपड़ा लत्ता और सारा सामान कुल पैक कइ लो, हम गाड़ी मंगाई थे, कुल भर लियो वहाँ और चलो। ठीक है सलोनी के हाँ मलकिन, चलो थोड़ा बहुत जौन बचा है ना, हम तोहार मदद कराई दीत है, फटाफट होइ जाई, चलो। ठीक है सलोनी के पापा। हे माँ, माता जी, ई दोनों परानी के दिमाग में काव चलत बाटे हो? भगवान जाने मलकिन, मझिलका भैया ऐसे करिहैं, हम तो कभो सपने में ना सोचे रहन कि ई परिवार से अलग होइहैं वह। एक हफ्ता बाद। का हो मलकिन, का तू बैठे बैठे सोचत बिचारत है? सोतिउ नाहीं अब? हम ये सोचत हई कि कितना दिमाग लगाई के जेठ जेठानी मझिलकई घर से निकली न जान्यो, सारा पल्ला झाड़ के निकल गई निकल। नंदरानी के शादी ठना बाटे, इहे कुल सोच विचार के ना निकल गई, सोचिन रहबे त हमरे ही ऊपर कुल भार आई, हमरे ही ऊपर कुल खर्चा पड़ी, इही नाते सोच विचार के दोनों परानी निकल गई निकल। हाँ रे मलकिनिया, हमरे तो विश्वासे नाहीं होत बाटे कि मझिलका भैया ऐसे कइ दिहिन, अलगे होइ गइन अलगे। यहाँ बहिन के बियाह पड़ा बाटे, कैसन आपन पल्ला झाड़ के चला गइन कि केहू हमसे कुछ मांग ना पावे, ना हम रहब, ना हमें खर्चा करे का पड़ी। तुहू कुछ सीखो मलुआ का पापा, अपने मझिलका भैया से सीखो। हम का सीखी रे, हम का सीखी? अरे इहे दिमाग लगाओ हो मलुआ का पापा कि मझिलका भैया तो आपन पल्ला झाड़ के अलगे होइ गए, अब बचा के? तू, तू ही तो बचा बाटे, हैं? थोड़ा बहुत जौन कमात है, कुल बहिन के शादी में लुटाई दे, लुटाओ। हमरो ठू बेटवा बाटे, ओकरे भविष्य के बारे में तू सोचबो कि नहीं सोचबो, बताओ? मतलब तोर कहे का कि हमहू अलगे होइ जाई? अब मने और का हो मल्लू के पापा, तुम होशियारी आपन दिमाग लगाओ, थोड़ा बहुत तड़ी तापड़ी जौन कमात बाटे, कुल अपने बहिन के शादी में लुटाई दियाबो, तो अपने बेटवा के लिए का बचैबो, हैं? का बचैबो? जे तना कमात रहा, छापत रहा, तिये नहीं जब रुका, तो हमने का कमाता है? कुछ भी तो नहीं कमाता है। अब जब वो निकल गइन, तो बड़का भैया थोड़ी ना कुछ करत बाटिन, धरत बाटिन, कमात हैं, जौन अपने बहिन के बियाह करिहैं, तोहरे ही ऊपर तो कुल आई। हाँ रे मलकिनिया, बात में तोरे तो दम बाटे, सही कहत बाटे। और जब मझिलका भैया इतना कमात रहिन, तो वे जब छोड़ के चला गइन, हम तो उनके आगे कुछ भी नहीं कमाइत है। और जौन भी कमाइत है, अगर हम यहाँ घर में रहबई, तो कुल भैया हमसे मांग लिहैं बहिन के शादी में, तो हम अपने परिवार के लिए का बचाइब? तो होशियारी लगाओ और बिहान के बिहाने तुहू भैया से बात करो और हमरहू सबे अलगे होई जावा जाए। हाँ, अपन बड़के भैया भौजी ठाने ही अपन बहिन के बियाह, तो ही निपकावे, हमरे सबसे नहीं मतलब रही। हाँ, हाँ, मलकिन सही कहत बाटू। हम बिहान के बिहाने बड़के भैया भौजी से बात करी थे और हमहू का अलगे करें। हमहू ना यह बियाह शादी में शामिल होबे, हम ना रहबे और ना हमें खर्चा करे का पड़ी। अब चैन के नींद लियावा जाए और बिहान सुबेरे उठ के बात कई के निकल लियावा जाई। ठीक है मलकिन। दूसरे दिन। ए मलकिन, खाली हाथ आई गयो, भुलाई गयो का कि चाय आने गए रहिउ? ए नाही हो, भुलान नाही है। गयन रसोई घर में देखत है कुल बर्तन सर्तन कुल ऐसे राती का पड़ा बाटे, धोवा धावा नाही है। छोटकी उठिस नाही लागत बाटे। छोटकी उठिस नाही? कहूँ तबियत तबियत तो नाही खराब बाटे ओकर? ए नंदरानी, जा देखा छोटकी भौजी के तबियत तबियत तो नाही खराब बा? तबियत तबियत खराब हो तो जाए देवर बबुआ लेके चला जाए दवाखाना, दवाई ववाई ले आवे। ठीक है बड़की भौजी, हम जाए थे छोटकी भौजी के देखाए। अच्छा बा बड़का भैया भौजी, मिल गया, हम तो कही कि खेते चला गए होबो। का बे देवर बबुआ, छोटकी के तबियत खराब बा का? दवाखाना आना ले जाए के बाटे, तो ले जाओ, जाओ दवाखाना लेके चला जाओ, अपन दवाई ववाई ले आओ देखाई के। नाई बड़की जीजी, हमार तबियत एकदम ठीक बाटे, कोनो जरूरत नाई बाटे हमें दवाखाना आना के। बोलते नहीं मल्लू का पापा, बड़के भैया भौजी से बोला कि हमें अलगे होए के बाटे। हाँ, हाँ, मलकिन बोलत हई। का है भैया, कुछ बात है का? हाँ, हाँ, बड़का भैया, उ का है ना कि हमहू के अलगे कइ दियो, हम अलगे रहबे। अरे छोटका भैया, ई कुल का बोलत बाटे? एक भाई तो छोड़ के चला गया अपन, इतना दूरे अलगे बिलगे अपन परिवार लइके। अब तू ही एक ठो सहारा रहा, तू जात बाटे। हाँ, देवर बबुआ, हमन से कोनो गलती होई गा बाटे का? जौन तोहरा के बुरा लागत बा, इतना सब जने एक एक कई के घर छोड़ छोड़ चला जात बाटे। हाँ, अगर हमन से कोनो गलती होई गा हो जाने अनजाने में तोहरे सबके तकलीफ भे हुए, तो हाथ जोड़ के माफी मांगत हई। छोटकी और देवर बबुआ, माफ कई दियो हमरे सबके, लेकिन ऐसे घर छोड़ छोड़ के ना जाओ, हमरे सबके छोड़ के ना जाओ देवर बबुआ। ना जा छोटकी, हमन के छोड़ के ना जा, मलुआ बिना हम ना रह पाइब। मझिलका और मझिलके देवर सलोनी बिटिया सब जने चला गइन घर छोड़ के, घर सूना कई के, तोहरो लोग चला जाब तो हम कैसे रहबे, कैसे जियब घरा में, बताओ ई कैसे जियब? हाँ छोटकी, भैया ऐसे काहे तन्ने करत बाटे? हैं, बहिन के बियाह ठना बाटे, तोहरे लोग चला जाबो तो हम कैसे अकेले काव काव करबे बताओ ई? कम से कम हमरे नाते नाई, बहिनिया के नाते तोहरे सभे रुकी जाओ। देखो जेठ जी, शादी बियाह ठाने हो तो अपन करो धरो, हमरे सबसे नाई मतलब बाटे। हमरे सबका बस अलगे बिलगे कई दियो और कुछ नाई चाहित है। एकर नजर लग गए हमरे परिवार के। दिन नाई बीता, एनहू घर छोड़ के जात बाटेन। एक एक जन बारी बारी घरा छोड़ के, घरा सूना कई के हमन के छोड़ के चला जातिन। कैसे रहब अपने परिवार के बिना? हे बड़की भौजी, इतना टेंशन ना लियो बड़की भौजी, हे बड़की भौजी। अरे नंदरानी, कैसे टेंशन ना ली? समझाओ ना अपने भैया भौजी के कि हमन के छोड़ के ना जाए। हमन के कुछ भी नाई चाहिए इनसे, लेकिन हमन के सथवा हमन के छोड़ के ना जाए, ना जाए। मझिलका और मझिलका देवरो तो चला गइन, सबके सहारा बाटे। एनहू लोग चला जइहें तो केकरे सहारे जीबा हमरे सब? ए भैया, ऐसा ना कर भैया, बहिन के बियाहवा होई जाए दे एक बार, ओकरे बाद चला जायो, हम नाई रोकब। अरे हम काव काव करब रे भैया, काव काव करब? देखो भैया, हम ठेका नाई लिए ही बहिन के बियाह वाहे का, हमें बस अलगे कइ दो तो बस अलगे कइ दो, और हम कुछ नाई जानतन। ठीक है भैया, जब तोहरे सब जने अपने अपने जिम्मेदारी से पल्ला झारत है तो कौनो बात नाई बाटे। अब भगवान जब हमरे ऊपर इतना बड़ा गार दिए हैं तो कटबो करिहैं। जाओ, अब तोहरे लोग जब ठान लिए हो तब जाओ, जाए वाले केहरुआ के पाए बाटे, जाओ। चलो हो मल्लू के मम्मी, देखो मलुआ कहाँ बाटे, अपन कपड़ा लत्तर बांधो और बोरिया बिस्तर चलो। हाँ मल्लू के पापा, चला। अरे हे छोटकी, रुकी जा, रुकी जा छोटकी। बड़की भौजी। मलकिन, ए मलकिन, टेंशन ना लियो, सब चला गए, छोड़ के जाए दियो। अब कैसो न कैसो तो अपने बहिन का हम बियाह करबे। दोनों भाई के पढ़ाएन लिखाएन, शादी बियाह किहन, तो ई बहिन के नहीं कह पाई, बहिनियों के कैसो न कैसो कह के करबे। कैसे कुल होई जी, कैसे कुल होई, कैसे करबो? हाथे में तड़ी ताबड़ी एक चवन्नी नाई बाटे। दसन लाख रुपया दहेज दिया बाटे जी, और पाप दिया का है, कैसे का होई ददाई, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ए बड़का भैया, बड़की भौजी, कैंसिल कर दो शादी बियाह, हम ना करबे, लेकिन तोहरे लोग कैसे टेंशन में हम ना देख पाइब, कैंसिल कर दियो। अरे बहिनिया, ई का बोलत बाटे? तोर भैया इतना कमजोर नाई बाटिन कि हम एक ठो बियाह न थाम पाई। हम करब ना, टेंशन ना लियो, हम कुल संभाल लेबै। मलकिन, हम जाइत है खेत, अपन खाना पानी बनाई लिहू तो लेके चली आयु। ठीक है हो। 4 महीना बाद। मलकिन, ए मलकिन, बहिनिया। ए भैया, आई गयो बाजारे से? हाँ बहिनिया, आई गएन बाजारे से। एक बहिनिया, तोरे खरती साड़ी लेके आई चार पांच ठू, देख पसंद बाटे, नीक है। अरे भैया, हमें देखे का जरूरत नाई बाटे, आप लइके आए हो तो अपने हिसाब से नीके लइके आए होबो ना। अरे नंदरानी, एक बार देख तो लियो, अगर ना पसंद रही तो जाए के अपने मन के ले आयु। नहीं नहीं भौजी, भैया के पसंद हमार पसंद, हमें कुल पसंद है। तब का, तब कौनो बतिये नाई बाटे। एक काम करो, कुल साड़ी के ब्लाउज निकाल के दे दो सिए के, और अपन घर में बैठे बैठे फॉल लगाए डारो। ठीक है बड़की भौजी। ले बहिनिया, तब ले, ले पकड़। हाँ भैया, लाओ। ए हो, कही था आज टाइम निकाल के चला जाओ दोनों भाईन किहाँ। अब बोल आओ कि 10 दिन और रह गए बाटे बहिन के बियाह के, तो चले के बाटे ही लागे से रहे का है। हाँ, शादी उदी होई जाए तो अपन चला जइहें, और नाई अगर अइहें ना तो नात रिश्तेदार पूरा जुटिहैं, तो सभे काव कही कि दोनों भैया भौजैया अइबे नाई किहे हइन, हैं? और उनके बहिनी के ससुराल वाले भी अइहें, तो काव कहिहें कि कहाँ हइन दोनों भौजैया और भैया, तब काव कहा जाई? नहीं, नहीं, मलकिन सही कहत बाटू, हमहू इहे सोचत रहन कि आज के आजे चला जाई, दोनों भैवन का बोल आई कि चले के बाटे ही लागे से, और रहे कहे जौली शादी नहीं होई जाई, अपन शादी उदी होई जाई, बहिन चली जाई तो अपन नन्हू लोग चला जइहैं, नात बात रिश्तेदार अइहैं, सब कुछ बुझ करी तो नाई ठीक है ना। हाँ तो उहे अब 10 दिन रही के बाटे तो 10 दिन पहिले तो उनके सभे आई जाए अपन घर में। ठीक है मलकिन, तो खनवा होई गए हो तो परस दो, खाई ली और चला जाई दोनों भैवन किहाँ बोली आई। हाँ ठीक है बा, खनवा तो होई गए बाटे, चला परस दी, खाई लिया। और बताओ भैया, भौजी जी ठीक है घर में, बहिनिया ठीक ही? हाँ भैया, तार भौजी और बहिनिया सभे ठीक बाटे। बहिनिया के बियाह 10 दिन और रह गए बाटे, तो उहे कहे आए है कि दोनों परानी परिवार के साथे चल के ही लागे सब रहो, नात रिश्तेदार सभे आवत बाटे। सारे लोग तोहरे लोग के नाई देखिए तो काव कहिए कि और सभे कहाँ बाटे परिवार। शादी बियाह निबुक जाई, बहिन के विदाई भई जाई, तो अपन चला आयो, हम नाई रोकब। ठीक है भैया, बिहान हमरे सभे सुबेर में चला आइब। हाँ, बिहान आई जाओ, अपन फिर परसों तिलकियो लइके जाए के बाटे बहिनिया के। अब तीनों भाई संघरी चला जाई तो कुछ अलगे ही बात रही, है कि नाहीं? हाँ भैया, सही कहत बाटे। अच्छा, तो अब हम चली था, बहुत काम बाटे। भैया, खाना तैयार होइगा बाटे, खाई लियो। नाहीं नाहीं भैया, खाना ना खाए का ही। और छोटके भैया के यहाँ भी गए रहन तो उन्होंने कहत रहिन खाई लियो, लेकिन हम खाना खाए के निकला है। दोनों भाई से बोल दिया है, दोनों जने बिहान चला आयो, परसों तिलक लइके चले के बाटे, शादी ब्याह निबुक जाए तो फिर अपने अपने स्थाने पाई जायो। ठीक है भैया। कहो हे। का हो मलकिन? कहत ही कुछ समझ में नाहीं आवत बाटे। हमरे सब अलगियाए, ओकरे एक हफ्ता बाद छोटके देवर बबुआ भी अलगियाए गइन, तो ई कुल कहाँ से इतना ताम झाम करत बाटिन? परसों तिलकियो चढ़वाइए जइहैं और तैयारी भी शादी ब्याह है कितना धूमधाम से हुअत बाटे। अपने लोग से भी कुछ मांगत जाचत नाहीं बाटिन, तो आखिर करत कहाँ से हैं कुल जेठ जी? तुहें इहू से दिक्कत बाटे मलकिन, हैं? तू तो कहत रहू कि रहबो तो कुल खर्चा करे के पड़ी, अब जब नाई है, कुछ खर्चा भी नाई करे के पड़त बा, मंगतो नाहीं, तो इहू से तुहें दिक्कत बाटे? ज्यादा दिमाग ना लगाओ, तैयारी करो, बिहान सुबेरे निकले के बाटे। हाँ, ठीक है। आखिर जेठ जी कहाँ से इतना खर्चा करत बाटिन, हैं? हमन से भी नाई मांगिन एक फूटी कौड़ी, तो छोटके देवरो से तो ना मांगे होइहैं, तो करत कहाँ से बाटिन इतना धूमधाम से शादी ब्याह? दसन लाख रुपया तिलक चढ़ावे का बाटे, जेवर पात कुल दियावे का है, कहाँ से करत बाटिन? बात कुछ हजम नाई हुअत बाय। दूसरे दिन। मलकिन हो, देखो ई सोनार के दुकान से सामानवा ले आए है, देखाई दियो मझिलकी छोटकी के, कुलिन के देखाई दियो, बहिनिया खातिर लइका आयन है। ठीक है जी, लाओ देखाई दिया। मलकिन, ई झोरवा में ना पैसा बाटे 10 लाख रुपया, एका भी ले जाए के संभाल के रख दियो, बिहान लइके चले के बा ना तिलक चढ़ावे। हाँ, हाँ, ठीक है। ए मझिलका देवर बबुआ देवरान, देखो इहे नंदरानी खाती झाला बाटे, ब्रासलेट बा, अंगूठी बा और हार बाटे, देखो इहे बनवावा गा है, ठीक है? अरे बापा रे बापा, ई कुल कहाँ से व्यवस्था हुअत बाटे एतना, हैं? हमन से एक फूटी कौड़ी मांगिन नाई, त ई कुल कहाँ से हुअत बाटे रे छोटकी? हे मझिलका जीजी, हमरे कुल समझ में आवत बाटे कि जेठ जी और जेठान जी कुल कहाँ से पैसा खर्चा करत बाटिन। जौन हम सोचत है उहे तहूँ तो नाई सोचत है। हमें कैसे मालूम कि तू का सोचत बाटिउ? मझिलका, छोटका, देखो ई, देखो, ठीक बा? हाँ, हाँ, बड़की जीजी, ठीक बाटे। कुल ठीक है, बढ़िया बा कुल। छोटकी, तहूँ देख। हाँ, हाँ, बड़की जीजी, ठीक है। कुल नीक बा, बढ़िया बा। ए सलोनी का पापा, तनी घर के पिछवा आओ तो। हे मलुआ का पापा, तनी पिछवा आओ तो, कुछ बात करे का है। अच्छा, ठीक है बा। मलकिन, हई पैसवा ले जाए के धई दियो, कुल देखावे खाए के होई गए हो तो। हाँ, ठीक है जी, लाओ। कहो देवर बबुआ, तुहे कुछ समझ में आवत बाटे कि जेठ जी कुल कहाँ से पैसा का इतना बंदोबस्त करत बाटी, हैं? नाई मझिलका भौजी, हमरहू कुछ समझ में नाई आवत है। एक चवन्नी हमरहू सबसे नाई मांगिन, तोहरहू सबसे नाई मांगिन, तो आखिर खर्चा कहाँ से करत बाटिन? हाँ भैया, कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे दोनों भाई के भले ना समझ में आवत है, लेकिन हमरे सबके बराबर समझ में आवत बा कहाँ से जेठ जी खर्चा करत हिन। कहाँ से खर्चा करत हिन मलकिन? कहाँ से करिहें? कोनो कमाए का अपन धरे हैं कि कमात हिन जेठ जी? जौन कमाए कमाए के पूरा छाप छाप के दियत रहे पूरा पगार, उहे खर्चा करत बाटिन और का। बड़का दानदाता बना रहे हो ना, सारा कमाई उठाई उठाई के दे दियत रहे। देखो आज कैसन बहिन के शादी में लुटावत बाटिन। हमरे सब का सोचत रहन कि दियत है तो आगे कुछ भविष्य में हमरे सबके लिए बनाए के रखिए, लेकिन देखो ई का करत बाटिन। मने हमरे सबका हिस्सा बखरा कुल अब हटाई के कुल बहिन के बियाह करिहें। एकदम सही बात कहत बाटिउ मझिलका जीजी, हमन के मर्दे कमाई कमाई के बड़े जन के सारा पैसा दे देत रहिन, और आज बड़े जने का करत बाटिन, हमरे सबके मर्दन के कमाई आज पूरा बहिन के ऊपर लुटावत बाटिन। हमरे सब सोचत रहन कि आज नहीं बिहान हमरे के भविष्य के लिए कुछ बनाए रहिए, लेकिन कुछ नहीं, देखो कैसन लुटावत बाटिन। ऐसे ना होए देब हम, ऐसे होए ना देब। सलोनी का पापा, चल के बात करो कि आखिर कहाँ से कुल खर्चा बर्चा करत बाटिन। हमन के देनी लेनी वाला करत बाटिन, तो हमन के लिए का बची? हैं, हमन के लिए का बची? हमने का पाई? हमन के भविष्य के लिए का बची? बताओ। नहीं, नहीं, मलकिन एकदम सही कहत बाटू। हम चली था ना, हिलागे भैया से बात करी था। हाँ, हाँ, मझिलका भैया, चल के फैसला करा जाए बड़के भैया से कि आखिर हमरे सब जौन कमा कमा दियत रहिन, आज ऐसे उड़ाई देत बाटिन, तो हमन के भविष्य के लिए का बची? चला, नहीं तो कहूँ डोल जइहें, चला। हाँ मलकिन, चला। गुठला का भैया, 40,000 रुपया बाटे तिलक चढ़ावे के लिए, फल फ्रूट और ड्राई फ्रूट कुल लेके आवे के बाटे ना, तो जाओ ले आओ। हाँ मलकिन, लाओ ले आई, आ जाए, बिहान फिर टाइम नाहीं मिली। हे बड़का भैया, भौजी। अब मझिलका देवर बबुआ, काहे सभे इतना गुस्सा में हो? अरे, ई मझिलका भैया, छोटका भैया, दोनों भौजी इतना गुस्से में काहे खड़ा बाटिन, हैं? हे बड़का भैया, बड़की भौजी, आज हमरे सबके हिसाब चाही हिसाब। इतने साल से सारा कमाई उठाए उठाई के तोहरे दोनों परानी के दई देत रहन, आखिर उ कुल कमैया हमन के बाय कहाँ, हैं? आखिर बाय कहाँ, बताओ? हाँ बड़का भैया भौजी, बताओ, बताओ, उ कुल कमाई हमरे सबके आखिर बाय कहाँ, हैं? कहाँ बा, बताओ? अरे छोटकना, कहाँ रही कहाँ? यह कुल जौन खर्चा करत बाटिन, यह कुल तो हुए हमन का कमैया, यह कुल हुए। हमरे सब कमाए कमाए दियत रहन कि बड़का भैया भौजी हमन के कुछ बनइहैं आगे भविष्य के लिए, लेकिन ई कुल तो बहिन के शादी में उड़ावत बाटिन। हमन का कमाई जब ऐसे उड़ाई दीहैं तो हमन के भविष्य के लिए बची काव, हैं? तो काव बची, बताओ? बोला जेठानी जी, बोला। हमन तो आँख मून मून के सारा कमाई मर्दे के उठाए उठाए दे देत रहन। आज का हुआ था बाटे, सारा कमाई हमरा सब कई नंद के शादी में उड़ावत बाटी, तो हमन के लिए का बची, बताओ? का बची हमन का भविष्य के लिए? कहत रहनी मर्दे का, लाख समझावत रहन, लेकिन समझत नाई रहिन ना। आज देख लिया अपने आँखी अपने भैया भौजी का करतूत, कैसन चोरा चोरा कुल धरे रहिन, आज कुल मार के उड़ावत बाटिन बियाहे में। एकदम सही कहत बाटी मझिलका जिज्जी, हमन के मर्दन के आँखी पर पट्टी बन्हा रहा, पट्टी, जौन अपने भैया भौजी का उठाए उठाए सारा कमाई दे देत रहिन। आज देखो चोरा लुकवाए के धरे रहिन, कुल खर्चा करत बाटिन खर्चा, और का बड़े जने कमात बाटिन जौन खर्चा करिहैं, कहाँ से करिहैं? हमहिन त कमैया मर्दवन के कुल उड़ावत बाटिन आज। अरे तोन्हन का आखिर होए काव गए बाटे, हैं? तोन्हन कैसे काहे लागत बा कि तोन्हन का मर्दन का कमाई हमरे सब उड़ाई था? भौजी, अब ज्यादा सफाई दियो मत, समझ में आए? अब चोरी ना तोहरे सबका पकड़ा गए बाटे, पकड़ा। आखिर हमरे सबका कमाई आज नाई खर्चा करत बाटियो, तो का भैया कमात बाटिन? हैं? भैया कमात हिन? ए छोटका भैया, मझिलका भैया, बस, बस, अब बहुत होई गए। एकरे आगे अगर कुछ अगर बड़के भैया और भौजी के बोले ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं, बताई दी था। बड़का भैया भौजी कुछ नहीं बोलत ही, तो तोह लोग कुछ भी बोल देबो, चोरी का इल्जाम लगावत बाटे उनके सबके ऊपर। और बियाह का ठना, हैं, 20 से 25 लाख खर्चा करवाई गए, तो तोहरे सब जनी आपन जीव लुकवा लुकवाई के भाग गए, घर दुआर छोड़ छोड़ के अलगे बिल गए, हैं, कि खर्चा ना करे के पड़े हमरे सबके। आज कहाँ से करत हिन भैया, कहाँ से नाई करत हिन, उ तोह लोग के जाने के कोशिश ना की हो। ई तोह लोग परेशान हो कि हमरे सबका कमैया, हमरे सबका कमैया खर्चा हुआ था बाटे। जौन बड़का भैया भौजी तोरे सबके लिए किहिन धरिन, आज कुल मट्टी में होइगा, मट्टी में मिलाई दिहो। तोरे लोग के बचपन से पालिन, पोसिन, पढ़ाइन, लिखाइन, यह काबिल बनाइन, चार पैसा कमाए लागे, त आज उन्हीं सबके चोर बनावत बाटे। अरे सबके आपन लड़का बच्चा समझिन, आए, आपन खुद के लड़का बच्चा नहीं किन कि हमार इहे तीन ठो हमार लड़के बच्चे हुए। आज वही का सिला मिला बाटे, उनके सबके चोर बनावत बाटे, चोरी का इल्जाम लगावत हो तोहरे सब, है? आए, चुल्लू भर पानी में डूब के तोहरे सबके मर जाए के चाहे, मर। ए बहिनिया, तोका कुछ मालूम नाई बा, तो ते बीच में मत बोल। के भैया, तुहे कुछ नहीं मालूम बाटे, तू ना बीच में बोलो। अब तोका मालूम बाटे? हाँ, का मालूम बाटे? हाँ, तहूँ रहे घर में ना, देखत रहे ना, सारा कमाई उठाए उठाए के पूरा पगार 10 रुपया नाई निकालत रहन, कुल दई देत रहन बड़के भैया भौजी के, तो चोरी नाई करी ना तो काव की ना? हाँ, हमन से पूछी ना को दाई कि तोहन का कमाई हम तोरे बहिनिया के बियाह में खर्चा करत है, करी कि ना करी? ए छोटके भैया, बड़के भैया, तोरे सबके के कह दी से कि तोहरे लोग का कमाई खर्चा हुआ था बाटे हमरे बियाहे में, हैं? तोहरे सबके जाने के बा ना कि कुल कहाँ से खर्चा करत बाटिन बड़के भैया भौजी? आ जाने के बा, जरूर जाने के बाटे, आखिर कहाँ से करत बाटिन, बताओ। ए नंदा रानी, चुप हो जा, कुछ भी बोले का जरूरत नहीं बाटे। इनके लोग के जौन बोले के बा, जौन समझे के बाटे, समझे बोले दियो। ऐसे कैसे कुछ भी बोले समझे दिए बड़की भौजी? आज इनका सबके सारा सच्चाई मालूम पड़े ही के चाही बस। मझिलका भैया, छोटका भैया, तोरा सबके इहे जाने के बा ना कि बड़की भौजी और बड़का भैया कहाँ से इतना सारा पैसा का बंदोबस्त किए बाटिन, तो उनके सभे आपन हिस्सा, आपन हिस्सा के जर जमीन कुल बेच बाच दीन है हमरे नाते, जानियो? अपने हिस्सा के जर जमीन बेच दीन? हाँ, मझिलकी भौजी, छोटकी भौजी, हमरे लिए, हमरे लिए भैया हमार अपन हिस्सा के जर जमीन कुल बेच दीन कि अच्छे अच्छे हमरे बहिन के शादी बियाह होई जा, कौनो दिक्कत ना आवे पैसा कौड़ी बिना। हाँ, मझिलका भैया, छोटका भैया, जौन कुल कमाई कमाई के दिया तरह बड़के भैया भौजी के, ओम्हा में से 1 रुपया तोहरे लोग के नाई हटाए हिन। अरे, उ पैसा के तो तोहरे लोग के नामे से जमीन लिखाई लिए हैं, लिखाए तोहरे लोग के नामे से। काव? काव कहत है बहिनिया? जौन सुनत बाटे मझिलका भैया, तोहरे लोग के कमाई का 1 रुपया नाई हटाए बाटिन। जौन चोर बनावत बाटे, तोहरे सबके नामे से जमीन लिखाए लिए हैं। जा मझिलका भैया, छोटका भैया, तोहरे सबसे ई उम्मीद नाई रहा। आखिर हम खाली बड़के भैया के बहिन नाई, तोहरो लोग के बहिन रहन, तोहरो सबके जिम्मेदारी बनत रहा अपने बहिन के शादी बियाह करे के धूमधाम से, अच्छे से। लेकिन सब जने आपन पल्ला झाड़ झाड़ के चला गया। तो बड़का भैया तो नाई झाड़ सकतीन ना, तोहरे सबके संभारिन कीन धरिन। तो हमरो करत एक एक जने सबे चला गया है। ई नाई कबो ताके झाँके पूछे आयो कि बड़का भैया भौजी जिंदा आयो कि मर गयो। अरे तोहरे लोग के जाए के बाद दोनों जन के का हालत होई गरा, हमसे पूछो ना, हमसे पूछो। केतना सब जने रोहा गाही, केतना टेंशन ले लिए रही। हु तो शादी बियाह का घर पड़ी गए, हिम्मत कई के सब जने चलत फिरत आइन। नाई तो एकदम से जिंदा लहास होई गए रहिन तोहरे सबके जाए के बाद। हाल चाल पूछे नाई आयो, अपन हिसाब मांगत बाटो, सबे हिसाब पूछत है। अरे हमार बड़की भौजी, तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो भौजी। अरे हमार भैया, अरे हमार भैया, हम तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती होइ गए। मेहरारू के कहे में आई गए न भैया, हमें माफ कइ दियो। हाँ भौजी, मेहरारू के कहे में आई गए न, हमें माफ कइ दियो भौजी, हमें माफ कइ दियो। बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए, हम कैसे भुलाई गए। हमार महतारी बाप तोहरे ही लोग, हमार भाई भौजाई नाई। तोहरे लोग का एहसान हम जिंदगी भर ना भुला पाइब, हम कैसे भुलाई गए, हम कैसे भुलाई गए भौजी, हमें माफ कइ दियो। हे जेठानी जी, बड़े जने हाथ जोड़ के आप सबसे माफी मांगित है। नादान नासमझ, हमरे सबके माफ कइ दियो, माफ कइ दियो। हमरे सबसे बहुत बड़ा गलती होइ गए, जौन आपके समझ नाई पाएन। हमरे सबके माफ कइ दियो। हमरे सब बहुत नसीबदार रहन, जौन ऐसन परिवार पाए रहन, लेकिन हमरे सब नासमझी के वजह से सब कुछ खराब कइ दियन। हाँ बड़े जने, बड़की जिज्जी, माफ कइ दियो, हमरे सबके अपन छोट बहिन समझ के माफ कइ दियो। गलती होइ गए बहुत बड़ा हमरे सबसे। हमरे कहे पे, हमरे कहे पे मलुआ के पापा अलग भइन, हमें ही चढ़ाए बजाए रहन। हमें माफ कइ दियो, हमरे सबे सोचन कि इतना महंगा शादी बियाह ठाने, इन पूरा खर्चवा हमरे सबके ऊपर आइ जाए, लेकिन हमरे सब नाई जानत रहे तोरे सबे राम सीता हो, राम सीता अपने भाई के साथे गद्दारी कबो नाई कर सकते हो। हाँ बड़की जिज्जी, बड़े जने आप सबे राम सीता हो, अपने भाई के साथे कबो गद्दारी नाई कर सकते हो, हमरे सब नाई जानत रहन। माफ कइ दो जिज्जी, माफ कइ दो बड़े जने। छोटका, मझिलका, माफ तो कइ दिया जात बाटे, लेकिन आइंदा ऐसन गलती ना किहो। परिवार ऐसे एक साथ नाई चलत है, बहुत समझदारी से, बहुत ओत्थू से चलत है। ऐसे ही छोटी छोटी बात पकड़ पकड़ के तोहरे लोग चलबू, लड़बू, झगड़बू, बात पकड़बू तो एक परिवार कभो भी साथ में नाई रह पाई। अगर परिवार लइके चले के बाटे तो थोड़ा बहुत एडजस्ट करे के पड़ी। जहाँ चार बर्तन रहत है, वहाँ खुटुर पुटुर हुअत रहत है। अरे, कोनो दुख तकलीफ हुए तो हमसे कहो, हमसे कोनो गलती हुई गए हुए तो हमसे बोलो, हम अपन गलती सुधारब। लेकिन ऐसे अलगे बिलगे हुए के बात न करो। बहुत जोड़ के हम तोहरे सबके लइके चलित है, ऐसे हमन के छोड़ के जाए के बात न करा करो। हाँ छोटका मझिलका, एकता में ही बल बाटे। एक साथ रहा जाए ना तो केहू के माई का लाल नाई बा जौन हमरे सबके बाल बांका कइ दिए। लेकिन जब तोहरे ही सबे हमें गलत समझबो तो केहू भी कुछ भी आए के बोल के चला जाई। नहीं, नहीं जेठ जी, हमरे सबसे बहुत बड़ा गलती होइ गए। अब आइंदा ऐसन गलती ना करबे, अच्छे से रहबे, पूरा परिवार सब साथ में रहबे, पूरा परिवार। अब हमरे सब कहूँ नहीं जाब आप लोग के छोड़ के, यही रहबे। अब शिकायत का कभो मौका नहीं देबे। हाँ बड़े जने, आपका कोनो जरूरत नहीं बा अपने हिस्सा बखरा के जमीन जायदाद बेचे के, हमरे सब मिलजुल के करबे। जौन भी बिकान सुकान बाटे, वका कुल वापस खरीदा जाई। हाँ भैया, कुल वापस हमरे सब ले लेबे, कुल वापस। बस खाली माफ कइ दियो। हाँ भौजी, बस, बस खाली माफ कइ दियो। आइंदा मेहरारू का हम कहे में कभो नाई आइब, कभो नाई। ठीक है देवर बबुआ, छोटका मझिलका सभे माफ करा जात बाटे। अब फल फ्रूट आने जाए के बा, बहुत लेट हुअत बाटे। जाओ तीनों भाई मिलके आपन ले आओ बहिन के तिलक चढ़ावे के लिए। ठीक है भौजी।